घाम होइ गा है, एक तो पानी में साइकिल चला। अरे तोहरे बाबू कहे रहे गाड़ी दे दे, देबे नहीं भएन तो का करी? अरे, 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 अरे। वाह, क्या सीन है। चैनल सब्सक्राइब जरूर करें आप लोग। ए, चलबे ना का? काट चुके धनवा। या, ये गांजत बाटे अब। गांजा जो ना चला, बस कर, घाम होइ जात बाटे। चला जल्दी चलाई का। कहाँ चले के बाटे? अरे चला भैया, दुई जना चलबे ना का? अरे धनवा कटाई जा तो चलित ना। अरे चला, अब एक और घंटा तैयार हो, हम चला जाई, ओकरा बाद चले के है, टाइम ना लगी का, आजे हइये वा का। अच्छा रुका, हम तो भैया से लगे से आवत है, उनका बता के तो चली जाए, ठीक है? ठीक है। ए भैया। हाँ। ये आवा। हाँ, हाँ। कहा तई तू धनवा काट लेता तो हम चला जाए ससुरारी तक जाए बाटे, भैया दूर जाए का है ना, तो हम जाब हुआ। अरे धनवा नवा सब कटा लेता है यार, जौन है तो जा ससुरारी, का भाई का करे जाता है? अरे यार भैया, भैया दूर जाए के बाटे, मेहरारू के लिया के जाए का ससुरारी, तू अलगे चिल्लाता। आहा धान तू काट लिया, का तू दिक्कत बाटे? नवा नवा फैशन आई है, आज माई बाप होते हैं तो अपन सब करते हैं। आज सोची चला जब छोट अहिन का खातिर करत रहा है, लेकिन करे खातिर केहू तैयार नहीं होता है। अब खेती बाड़ी आज ना करी तो केकरे भरोसे छोड़ देई हम? अच्छा। अपने तो भेज दे हैं, हमारे जान तो किचाहिन करत हैं, खेत बाड़ी के लगाए हैं। ज्यादा बोलत कहिए नया नया फैशन करवा चौथ है भैया दुई। जब कबो करे हो तो जाना, हियाँ खेती में रह के खेती न करे यहाँ। सही कहती है, इनका यह बात हम समझावत है, लेकिन ये सुने के बाद माना नहीं है। अगर ये मनही तो ठीक है, नहीं तो लिया के चला चला, ठीक है? हाँ तो चला ना, हम तो कहा थे चला। एक काम करा, तै रुक जा, 2 मिनट देख ले तो बताई। लेकिन हुआं गए के बाद जुगाड़ लगवाओ, पैसा के नहीं पता लग जे, बस हमका भरे के पड़ जाए तो गुस्साऊ जाब, हम बताई दी बाटे। नहीं, जेब में का हर दाईं देख तो देखत है, हर दाईं इतनी महंगी साड़ी दे, हर चीज दे थी रक्षाबंधन पर। अच्छा, चला ठीक है, पहले उनका देख ले तो बताई। जाते ही हम, तू हियाँ बैठी रहा, हम जाते ही कैसो न कैसो इनका मनाए के हम चल देब तुरंत, ठीक है? ठीक है। हाँ। जब देखा तब ससुरारी चला जी, कौनो काम धाम करे के जी कहाँ इनका सबे के। अरे का करन न जा ससुरारी, आ त्योहार आया, त्योहार के जाई ना। अरे त्योहार आई है, धनवा नवा कटाई ले तो जा त्योहार। अरे एक दिन में धनवा तो है ना पिछड़ जाई। आई ना पिछड़ जाई, देखा था साँड़ और सब चली जावत है। का करी ना जाई त्योहार का? अपने में तो पठाई दे पहले से। बस ये परिहस तापी करे तू सबे, बस ये परिहस तापी करे। वो गई है तो तू जाबू, घरे काम ना करे। अगर पहले बता तो रोक ले तो तू ही जा तू। हाँ तो हम तो जाब भैया, तू ही जाए, हमार भाई का लखी ना का, हम तो जाब। नवा नवा त्योहार है, जा अच्छा भागा जा। हाँ, हम जाते हैं ये। तू जा भागा, जा भागा। चला जल्दी, घाम होइ गा है, एक तो 5 बजे साइकिल चला। अरे तोहरे बाबू कहे रहे गाड़ी दे दे, देबे नहीं भएन तो का करी? अरे, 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 अरे। गाड़ी, साइकिल चलाए तो गाड़ी ही चाहते मांगत है। आज निकाल लिया है तो जाता हूँ, गिरा गिरा पसंद देखो तो सारा चूर चूर। अच्छा, अब चुप रहा, बोला जिन, ठीक है? कहे गाड़ी दे दे, गाड़ी दियो तो आज हाईवे से ना चली, का जरूरत रही डाँड़े डाँड़े या खेते खेते चले खातिर। चला, अब चलत ही आज कहि दू कि हमका गाड़ी दे दे, बताई देत ही। गाड़ी नहीं तो सब दे, पर साइकिल चलावे चला, चला गाड़ी से हमारा गोड़ा हाथ तोड़ता हो यार, तो हाथन पे गिरा चूड़ी न तोड़े। चला पैदल ही चलबे भाई, आगे मेन रोड पर पहुंचब तो जाके उचढ़ पाए। तू पैदल ही चल। एक ही त्योहार आई जा है कि चाइन का ढाई जा, घरे में देखा, घरे में। अच्छा, हमार ढेर के दिमाग ना खराब करा, अब चुप रहा। जब कही थी गाड़ी दे दे, गाड़ी दे दे, काहे गाड़ी नहीं दिए हैं? साइकिल दिए हैं तो गिर गए, पड़ गए, कुछ भी हुआ, हमका ढेर किचाइन का, चुपचाप चला। चलाए नहीं पाता गाड़ी, गाड़ी घरे से निकले लगा, घरे से किचाइन शुरू हो जात है। चुप रहा, मुंह जबान बंद कइला, कहि दिन हमार दिमाग बहुत खराब हो जी। चला, इसे मुंह बंद कर चला बस, खाली दिमाग खराब कर लिया थे। रास्ता भर बरबरात रहबा, चला। ढेर के हमका काव काव जिन का, ठीक है, चल चुपचाप। ढेर के दांत ना पीसा, चला सीधा, समझे कि ना? एक चो लिया चलता है तो हम गिरावत चलता है। चला जल्दी उतरा, पहुँची आया। हाँ, रुका है, पहुँची आया। अरे दीदी, आई गई ना, आओ दीदी, चला बैठा। हाँ, और पानी भैया। पिया। आओ बैठा। नहीं, पानी उनी न पिए, जानत हा, खेत काहे? आवा, बैठा। खेते काम चलता, धान उन काटम, जानत हा, आवे नहीं देत रहन, तो बहुत किचाहिन भवा, कैसो कैसो आए। हाँ। और बढ़िया भैया? हाँ, सब बढ़िया है। तब साइकिलिया बड़ा लेके आया सही है। चलो ठीक है, कहा तो जाई ले आई, बांध होन दे, बहुत जल्दी है, घरे जाब। चलो ठीक है, फिर बांध दे और का बताई, नहीं रुक तो कहत रहे। नहीं रुकम नहीं, पहले जाई ले आई, बांध ले तो बताई। ठीक, बैठा बा। कहो। हाँ। दीदी से एतना मयाय मयाय बोल लिहा। हाँ। और जीजा का हालो चाल पुछवाओ नहीं है, मतलब हम कुछ हइये न वही। अरे तोहका कहा ते बैठ जा सारे, और का कही? तो बैठ तो जाता ही है, अब बैठा ही तो पानी थानी जा, दीदी तोहे ना पिए, हम तो पीबे करबे ना। अरे तो यार पानी कहे तो यार उन कहीं रहन दे, जहाँ धान काटे का है। ठीक है, चला सब बढ़िया है, बैठा ही सब बता। हाँ। बैठा। तो और बताओ फिर धान उन कटत है तहार? अरे धान काटे के चक्कर में तो झगड़ा होइ गया, जौन का जनी का तोहरे दीदी नवा नवा नियम लगाई दे हैं, अब ना भाग गया, झगड़ा होइ गया है। अब बांध ले, बांध के चलता ही तो बताई थी। अब है तोहर कट गया कि ना धान वन? हाँ, वो धनवा अब पक्का काम है, बुढ़वा रहन उसड़ गरहन, तहीं तहीं निफरत है वही। तो ना काटत हो तो बताओ, मनई लगा कटवा घर। अच्छा, यानी हम ना कटवाई, तू कटवा लेबा, हाँ? अरे हम कहे मान लो, जैसे अगर तोहका कौनो काम ना हो, बूढ़ा आए रहन, खराब होइ गयो, जौन बचा खुचा हो, हमहीं उठाए ले जाई, का मतलब बा ओकर कट जाई? हाँ, तू हुआं से उबे हियां लिया कटवाए लेबा, हमरे ला मनई कराए के हम ना कटवाए ली। अरे हम ट्रैक्टर से कटवाए देबे। अच्छा, ट्रैक्टर से कहूँ कटत है धान? चला अच्छा, बैठा ऐसे। ले बांध दे। ई जान ला, हल्का लगा, बांध। गरमाता है। बांधे खातिर केतना हम झगड़ा कई जाए घरे में, तब आवे पाए ही। नहीं केहू आवे देत रहन का, जौन कटिया चलत रहे। औ का? मलो लियो, पहनाए दिली है यहाँ। अरे, गरमाता है। ले का? पैसो डाल दी में? डाल दे जब होए तो। ले डाल दे। रख दे, मिठाइया बहन खाई लेते हैं। ले तनिका खाई ले। हाँ, ले ले, अपने हाथ में खाई ले। खाई चाहिए। अरे, इहू को बांध देबे, तो एका भूल ही न जाते बांधे। तीन चार ठी पहले में से बांधे रहे हैं। हर साल के आटे ना, वो अगले साल बांधे रहे, का तिउरी से बांधे रहे, अक्की बांधे। बस करा, पक्की गठिया रे, खुलबे नहीं करा। अरे खुले बिना नहीं बांधे। चलो ठीक है। ठीक है, एकर रख दे फिर जाई, घर पे। हाँ, जाई, का धई, मिठाइया या देखा लिया घर में रख दे, घर पे, हियाँ ले जाई, धई दे घर पे। हाँ, रख दे। चला ठीक है, ले जा। ठीक है भैया, फिर चलत है, हाँ। अरे रहा दीदी, का दुइ दिन भौजी तोहरे पे नहीं आए, आ जाती। अरे भौजी का लखी, भौजी के लखत तो पता नहीं कई दिन आवे नहीं आवे। और गान जानत हा घर में जौन किचाहिन चलत रहनी तो कहा कैसो कैसो आए हैं। अब जाते भैया, ठीक है, हाँ? चला फिर, जब दीदी तोहरे पास टाइम नहीं है तो जा फिर, और का बताइए। ठीक है भैया, फिर जाते हैं। उनके यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। फिर दीदी जाती है। चलो ठीक है। अरे का जानी का करती है, का करती है वो? रुको जरा, सबर करो। अरे आवा जल्दी यार। अरे आवत है, तई सबसे मिल ले तो आवत है ना। अरे का जानी कितना मिलत यहाँ, यहाँ 1 घंटा लगाए यार। चला ठीक है, जल्दी मिल के आवा, हम खड़ा ही। बाबू। हाँ भैया। जात है का कहा थी घरे? अरे जात यह रहा, काहे जात यह? अरे अब का करी, जा भैया, जानत आ धान वान कटत है, भला एक दिन के चली आए, एक घंटा का। अच्छा, ले जा, कुछ खर्चा बर्चा भाई तो के बा नहीं घरे में है। जान दे, रखे रहा का, नहीं, ले, ले, रखे ले, रहा अपने नहीं, घरे। रखे ना रहा, ले, थमा। चलो ठीक है। कितना पाऊ पैसवा? कितना पाया? एका बाबू देहन, एका भैया देहन। ये इतना 80 रुपये लिखाती है, इतने दूर है, 600-700 रुपया हमार खर्चा होइ गया बाटे। तबही तो कही कि हर साल आवा तू तो नई नई साड़ी देखाऊ कि ई पाए, ऊ पाए बाटे, सब अपने से खरीद के लइ जाबू, हमका चूतिया बनाओ। अब की साल आके देख लिए बाटे, अब आज के बाद आवे के नहीं, बताई देत बाटे। अरे तो का बा, त्योहार अटे, आओ भाई, ये का करब अब? त्योहार, ऐसा त्योहार बेकार ऊपर पड़े जा, हमसे का मतलब बा ऐसा त्योहार के? घरे को धान माटी में मिल जाए, धान काटे के पड़े रहन, हुआं झगड़ा करके आओ, ई करके आओ, दिमाग खराब करके रही। 80 रुपया बिना आया, 600 खर्चा होगा, 80 रुपया बिना आए हैं। चला भाई बहन का तो मतलब रिश्ता तो बना। तो हेलो गाइस, आशा करता हूँ आप लोगों को वीडियो बहुत ही अच्छा लगा होगा। और भाई लोग, वीडियो में कौन सा पार्ट, कौन सा क्लिप सबसे बेस्ट लगा है आपको, कमेंट बॉक्स में हमको जरूर बताइए। और चैनल को आप लोग प्लीज सब्सक्राइब कर लीजिए। भाई बहुत मेहनत करते हैं यार हम लोग, आप लोग लाइक नहीं करते हो, कमेंट नहीं करते हो तो हमको अच्छा नहीं लगता। हम भी तो देखना चाहते हैं कहाँ से हमारा यूजर कमेंट करे। तो अपने जिले का नाम इस बार अपने वीडियो में कमेंट करिए और लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए। नेक्स्ट वीडियो के लिए आप लोग बताइए कि नेक्स्ट वीडियो किस टॉपिक पे बनाना चाहिए। इस बार आपका टॉपिक रहेगा, आपके टॉपिक पे हम लोग वीडियो बनाने वाले हैं। तो आप लोग टॉपिक कमेंट करिए, कौन से टॉपिक पे वीडियो आपको अच्छा लगता है।